जोर से मार देहिन। तो हम पिरात मारे हैं। अरे बाप रे। अरे यार, तू सब हम तू रोक लिए कि मार देब हम। हाँ भैया, अरे कहत रहे ना, माहौल तो बना बाटे। अब तू कहत है तो लड़ब, वैसो हम लड़वइये रहे चुनाव, और विधायकी के लड़ लेई, और सब कहत हैं माहौल बढ़िया बा। आ हमहू मन बनाए लिहे हई। हाँ, हाँ, यही बार जौन हौ लड़ब, अब पूरी उम्मीद बा जाना। हाँ, उम्मीद बा जीत जाब। टक्कर हमरे के बटबे नाई करा। हाँ। अरे, कहाँ घूमत है? यहाँ आओ। हम कब तक देखे तो। हाँ भैया, रखा फोनवा जौन हो ना। हाँ, रखा। बैठा। कहाँ रहा दिना भर तू जौन हो? बस यहीं गए रहे थे, अमितवा बुलाए रहा। हाँ, काम बात की विधायकी लड़वइया है अबकी। विधायकी बाबू? हाँ। प्रधानी त राजू हार गए रहे, का विधायकी लड़बा? अरे पैसा छोड़ा, बर्बाद होए। बेटवा, माहौल बहुत बढ़िया, प्रधानी गाँव चुनाव होत है ना। वैसे तो हम बहरे के सब जानत हैं। बहरे सब जानत है, कितना लोगन के भाई मदद की है, अब जानते ही है कुल बात, ना? यही बाबू तोहर तू कमवा कराई देत है, सारे नमस्ते ना करते हैं। करते हैं तो ना, लेकिन माहौल हम पता किहे ना, बहुत जने कहत हैं लड़ा। अभी फोन आ रहा है ना, वो कहत रहन लड़ा। सुने तू 2 दिन प्रचारों में हर बार गए रहा। हाँ, गए रहे प्रचार में। तो का माहौल बा? माहौल भैया सब कहत हैं लड़ा अबकी। अरे बाबू, लेकिन पैसा राजू मजे के चाहे विधायकी अरे बेच देबे, हाईवे वाला 1 बीघा बेच देब, फिर विधायक एक बार बन जाब न बेटवा। अरे पूछा मत। चला बाबू, ना जीतबा ना, तबो कोनो दिक्कत ना है बाटे। जिन बोल भाई। अब अगर ना हारे हारे होए, अगर जानब सारे पैसा मुर्गा सुर्गा बांट देवा जाए एकदम सारे। हाँ, हाँ, जैसे दारू फारू पियाए खाओ, कौनो चीज कसर ना छोड़ा जाए। हाँ, एकदम, हाँ, सारे की। और दूसरी बात, जहाँ विधायक बने ना, घर दुआर देखत है कुल, बड़ा पड़ा, एक कुल एकदम आलीशान बन जाए। पहले रुका, हमहू प्रचार करी कि हमार बाऊ लड़त हन, ओकरे बाद सारे के और ओकरे बाद बांटा जाए। गाड़ी के नहीं निकाला जाए। हाँ, साइकिलिया से जाता न, तू अपन प्रचार कर लेवा करे। नाही बेटवा, विधायकी चुनाव हो, समझत नाही है। अब साइकिल निकलबा तो लोग सोची कहीं आजकल देख पड़े है कुल ना। गाड़िया से जाबा तेलवो लागे, साइकिलिया रहे अपन लागे टकटका तब तू भैया चलाइबो करत है। विपक्ष वाले भूमिका उड़ाई देई हैं इन्हन की, समझत नाही है। साइकिल जब कहीं यार जीते ना ऐसे ही खाली। नहीं, जब तू साइकिल से चलबे तो सोचे कि सब साइकिल से चलत है कि कुल समझ में बाटे कि केकर कितना दुख बा। तू पहले फार्चूनर से चलबे त का घंटा तोहे के वोट दे? समझत ना है बतिया। हाँ। बाकी जौन प्रचारवा करे हैं आजकल जे प्रचार करत साथे ने, तो ई लालच रखत 2 पैसा मिले। हाँ। दिन भर काज काहे करे? जब हम महीने विधायक हो साइकिल चलबाई, तो खेतवा कहिए बेचबे? अबे समय बा, मान ला फरवरी में चुनाव होए। थोड़ बाबू हमहू के दे दिया, हमहू दरुइये उरुइये बाटा पैसो दे दिया। हाँ, हाँ, जैसे कहबा होए। अरे भाई, मिल के लड़ जाए, अब सुन, जहाँ अपन वोट ना आए बने, हाँ। वो विशेष ध्यान दे। वहीं पैसा बांट दे सारे के। का हुआ? हाँ। तो हर सबे के ई कच कच पक पक। बाऊ ना चुनाव लड़त हन, विधायक बनी के। ले, अबे पिछली दाई उर्दी जंगेले में ना आए हन, फिर लड़ाई जाते हैं। तो हमहू कथे मरही नाश कर देबा बाबू, तू बना बनाए उजाड़ देबा। अरे बिटिया समझत, अबकी माहौल बढ़िया बा एकदम। 1 कुंटल मुर्गा बाटा का 10 वोट ना पाए। हवा कहतन है वो वाला खेतवा बेच देबे, देख लेना। ले, जवन बचा बचा उहे मरबा नाश कर देबा तू। पहले का कहेन कि बिटिया के बियाहे में बेच देब खेत, धूमधाम से बियाह कई जाए। अब कहतन है वो वाला बेच के चलते चुनाव लड़ब। अब तो अरे भाई, बेटवा समझे, किस्मत केहू जानत केहू के ना जनते। तू सबे त आपस में मस्त गाड़ी पे बैठ बैठ घूमबा, बुरा हाल त हमार होए, चूल्हा फूकत फूकत चाय पानी देत देत आधा दुबराई गए रहे प्रधानी के सीजन में हम। बस ज्यादा ना। दिन भर उहे चाय, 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 10 ठो लुहाड़ा जुटाई लेबा। इहो बहुत दिक्कत है अब भाई कब न का नवंबर, दिसंबर, जनवरी, तो हाँ तब अब 2021-22 में होए। हाँ, 22 में प्रधानिया में इतना तू चाय बनवाए, बेचारी देखत है, खिड़किटाई गिरी, कैसे सोझान बाटे, तब तो जितना के वोट वोट देत ना, सब आज चाय पीही, खाई, एक कड़ाही चला जाई। ते का करबा, राजनीति थऊ, मनई चाय पानी ना देबो, कैसे बैठी? हाँ, तो सबही खर्चा करते। 3 दिन मुर्गा चाय पानी बनवाए वाली ना, तब आपन रख लिए, तब जाए के प्रधानी लड़ा। प्रधानी ना है बिटिया। हमहू तो लगा है हमार बाबू प्रधानी लड़त हन। हम विधायकी। है कि नहीं? हम विधायकी लड़े के बात करत हई। ऐसे बहरे बहरे नोट बाटे, घरे में हम चली चाय बनाई। एक खे प्रधानी छोट गांव संभारे ही नहीं पान हार गयन, हमहू पहले कहे। और जाथन विधायकी लड़े इतना बड़ा क्षेत्र तू चुप रह, उल्टा जिन समझा, गांव देश बनाइए तोहरा ही बनाइए ना, हम तब बिहान के चली जाबे। बल्ले बल्ले जीत गया तो तोहरा ही होए, हमई काव मिले? नहीं, तोहे ना मिले। काव मिले हमई? अरे शांत रहा, हाँ। तोहार टेंशन कम कई दे। बनउबत बेटवा पतोह बनउबा, हमार कुछ होए ना। सुने, एक काम करे। पापा, तू कहे रहा हाईवे वाली जमीन हमरे नाम करबा ना? काहे के, काहे तोहरे नाम पर करी? कुल तोहरे नाम पे रहे, घर दुआरी कुल। हमई देही। इन्हें नदी के अरे नाश कई नहीं कुल। तू विधायकी लड़ा राजू, बेच दे। अरे हम जीते के बाद बिटिया तू तोहूँ लिखवाई ले रहे, बेची ना तू, हाईवे के जमीन इनका देत हन। स्कूटी ले रहे, बेची ना। जाए, खरीदे शांत रहे। पैसो थमाऊ। हमें एक बार विधायक बनाई दे, पैसा ही पैसा हो जाए। कुछ ना होए राजू। पैसा खर्चा करे, माहौल बनावा पूरा, और पहिले तू टिकट पाई जो, ओकरे बाद जिताइब हम तोहें। प्रचार हम खूब खोल करब। दिग्याड़ू जितई ही, हाँ। अरे बिटिया, शांत रहा। चल, तू बड़की आयो। एनसे खाली चाह बनवा तू, तू चाह बनैबू। आवा बनाई दे, हम चाय बनौबे। अरे झगड़ा जी करा भाई। प्रचार के का मन मुर्गा चाहे। कुल बात छोड़ा। आगी बनाई देब तोहें से। एक नाते हम कहत है बाबू जिन लड़ा। ये हम चाय बनवत बा, मार जीव भी आई गया। अरे तू ना चाहत हो मांगे जाई। अरे जब प्रधानी में तू रहे, हम चाय बनवत बनवत झुराई गई रहे। एक काम करा। का बाबू? संझा के फोन लगावा। कहाँ से फोन लगावा? ससुरारी फोन लगावा भाई, अपने दुल्हन लगे। हाँ, अपने मेहरारू के तई बोलाए ले, आवा यहीं खटन। अब उ कई दिन भाई है, दीपावली एक दिन गई है। अपने मेहरारू के जांगर केतना बचवत है ना, समझत ना है। हाँ। बचवत है, चलिए। अब हाँ, ऐसे कहे हम चाय न बनाऊ। अब यार, परवा दीपावली एक दिन गई हूँ, फिर कब बुलाए ले तू बाऊ ना, तो हूँ एकरे कहे में। ए न बनाई, काली बिटिया कहाँ जाई? सही रहे। अब जितबा तोहरे न बने, तोहई न अपन मजा, तोहर बेटवा पतोह तोहरे मजा करी, हम का बिहान का हम चली जाबै। अरे, हाँ। कमाए धमाए तोहूँ के दे दे भाई। तू विधायक हो जाबे। ई हमें का दे, मेला देखे जात 10 रुपये के जलेबी ना लियावत। नहीं ना लिया। हमके अगर तू बाबू विधायक हो जाबे, हाँ। इनकरो यहाँ दहेज वहेज मंगही, उन्हन ढेर का फ्रिज उरिज तो मंगबई करी। अरे चाहे जौन मांगे दिहा जाए ना। का उ कुल न ले जहिए घरा, कहत हन हमही बिना कुल करबा पतोह। तू धै लिया, मैं ना चाहे तोहार। अकेले ही था उन्हें आखिर देही ने। अरे पहले जौन काम वाली बात होखा करे, हमें लड़ाई दे, जीते दे। और तुहू जौन हो मेहरारू जैसे गाँव आ देश जे भी आवे, ओकर कहा कि हमार पापा नंबर 1 लड़त हैं। पिछली दाईं हार गए रहे, इतना हमार सहेलिन कुल हमें फोन करत रहिन, आधा मिली तो फोनवे ना उठाए बेइज्जती के मारा, कैसे कही हार गयन। इहू दाईं हार जाई बल्ले बल्ले कह के, त कतौ मुँह देखावे ला हम त न रह जाबे। तब बाबू हमरे पैसा ना रहा, अब खेत बेच देही तब मजा एकदम सारी। तू सबे मरबे ना, बना बना जेतना बा उहो मरबे नाश कर देबे। और इनकरे कहे में, वो अपने कहे में हाईवे के जमीन बेचा जिन, उ आवे वाले टाइम में दसन करोड़ के बिचाए। जइए तू इनकरे नाव कह दे। अरे समझत ना हो तू। जिन हमरे नाम कराबे, अपने नाम कर रहा है, एकरे नाम जिन के बेच ना, ई त 50,000 में दे दे। हम का करे बेची, हम पाई तो थोड़ बेच के बनवाए न ले वही में। अरे अबे तो का एक बात बताऊँ ना, तो दांते तरे उंगली दबउबे ना, प्रधानी के जो मोहलवा ना रहा, तोरी मेहरारू गहनवो बेच दे हैं ने। इतना ही ना इनका कम जिन समझा। और जो हाईवे जमीन बेचवावत है ना, तो जा तोहरा ही तो जाए, हमें क्या, हम तो दूसरे घर के मालकिन रहा। कहो बाबू, तू ऐसे कह दे है। धै दिए बेटवा, का करी, का दिक्कत बा, बताओ। नहीं, वो हमें नहीं बतास, माने तू सब मिलजुल के ऐसे कुल बेच बाच देबो, पता ही चले। भाई, इतना ही ना, अपने माइयो को तो मजे के रखे हन गहने धरे। बतावे चाहत रहे। हम कुछ ना जाने, तू लड़ा चाहे जे लड़ा। हम त घरव जाने, चला तोहरे मेहरारू झुलनियो चला देखाई आई चाहे त। तू ना ऐसन करा, खेत बेचे, पहले गहना छुड़ावे तब लड़े। अब ये जौन कचर कचर करत हैं कि तू भैया कुल छोड़, सही बताई ना, जितबे न करी ही, झूठे ही हाँ हाँ करे हैं। तू यार इतना कुल बेच बाच। ये हल्लाई ना, हाथी है, हाथी है, हाथी बोल पाए, उहे इनकर हाल बा। चुप। प्रधानी में का चुप रही, प्रधानी में इतना भौकाल मारने आया, का जीते? अब सबकुन जे बोला कर, जब कौन बढ़िया काम करे, तो बीच में टपाक देबे, उल्टा सीधा। और ये जवन कहत वही होत है। अबे प्रधानी में मारे रहा, वैसे नाक कटाई दे रहा, अब फिर चलता है विधायकी लड़ाई तू। अगर बाबू तू जीत जावे ना, हाँ। इनकरे हम तो कुछ न देबे, नहीं जौन फ्रिज फ्रिज कहत है देबे ना, कुछ न देबे। न करे, समझे? का ना चाहे, ऐसे तो के, हाँ, चल, तो के एके कुछ जिन दिखे, हमन जीत गए, अब तू राजू बेचे जमीन, अब लड़ाई जाए हम सब। हाँ। एकर नहीं बेटवा, तू सही जा, ढेर कूदा है ना, लड़ता ई कहत जौन उ नाय होतई ने, सही हो जात ना, ऐसन कर हमन सारे जीत के दिखावा जाए। नहीं, चला जा, कूदा, जा, कूदा, जा। अब ए नहीं माई समन चाहिए बनवावा जाए। करबे ना त लतियावे लगबे। अरे जा लड़ाई करे। वहाँ एक पड़ाका मारा। मार दे, मैं नाची जाबू। अपने मेहरिया कैसे ना मरते? अपने मेहरिया कैसे ना मरते? हाँ, तब तो मेहर बस्ता गोड़ दबावा जाए के लुगा का चारा होकर। कर दबाई का करबे? भाई, तू सब शांत रह जा। जाए नहीं कहे सुना, हम लेकिन चाय वाय बिल्कुल ना बनाउब, इतना पैसा उड़ाउब, चाह वाह बनाइब ना, क्यों लगबू? हम ना बनाउब, जा। काहे ना बनाइबे? हम जात ही, जा बुआ किहाँ भागम। कोपर बुआ किहाँ जाबू, जा, जाए देव तो। तू सही ही लड़ा। तोहार पूरी जिम्मेदारी देत है, तोही कुल सर्वेक्षण करे, हमहू जा। हम करब। अब इन्हें थोड़ा समझाए। लेकिन हम चार लड़कियां और लिया क्या? वही से मुर्गा चाय दोनों बना। अरे सब खिया पिया। आवा है ही बनाई देबई हम। और ना बनाई, कैसे ना बनाईबू? बनाऊ भैया, देखत है। क्यों लगबू? हाँ, का देखत है, देखावा। अब हाँ, एक देख तब। देहू तू एक है। ई तिनकर ढेर होता टाइम। अरे भाई, तू सब ये दे ही हमें एक है। इनका मुँह देख ले, जे जे करता है। तो हम कौनो जब सोची बढ़िया काम करे, तू सब तू लड़ा ना, हम कहत है ना, लेकिन हमारे मेहरारू अपने मन करत जा। उही मेहरिया के अपने बोलाल चाय वाय बनवा, हम काहे बनाई? उहे चाय पानी कुल करत दिन भर खाली पसरी रही है। और आज उ चली गई बाटे, तेन्हे चाय बनवा चला नदी ग्याड़ू जांगर चट्टिन मेहरारू लियाई है। घबरा मत। देख ला, ये बाबू गुस्सा लागत हमरे। जाए साला। जानत तै चुरावत अरे है जाए तू। भाई। उ चुरावत है, तै चुरावत है। बहिन है, तू का पगला है? तू चुरावत है, तू चुरावत है। अरे प्रणाम सब, हाँ। अरे भाई, बतिया शांत रह। घबरा जिन, जीते दे, हम एक जने का और रख देबे, वो अपन चाय ये हमें जोर से मार देहिन। ये तो हमार पिरात मारे हैं। अरे बाप रे। अरे यार, तू सब, हम विधायकी तू रोक लिए कि मार देब हम, हाँ। हम विधायकी लड़त है, तू सब हमरे ऐसे विधायकी लड़े, चार जने के दुआरे बोलाउबा, और ऐसे लड़ाई करके लड़ी। अब कौन आ जाए, कहीं बतावा, घरे ना सामान पाता, विधायक हो जाए तो का करी? तू एक हरकत ना, ई चाय मुर्गा काहे नहीं बनावता? हम सब संझा कतौ साहिब प्रचार उरचार कई के मुर्गा बनावे पड़े, सुन, तोके बनावे पड़े। खाना चाहे। चला बनाऊ, मैं एक झउआ मरचा झोंक देब ना, तो जाने बनवा कह दे, मरचा झोंक चाय जो ना। माँ बेटवा सपोर्ट करत बा, आ तोहू सपोर्ट कर। चला ठीक बा, चाय बनवाउबा ना, बनाउबा, ऐसन चाय बनाई देब ना, गाँव भर अघायन जइही। कैसे ना बनाई? हाँ, तोहे इतना वोट देही गाँव भर चाय पिए के बाद ना कि तू सांसद ना है, पूरा उठा लोकसभा में जाके सीट तोहे मिल जाबे करी, जरत का हो, जाबे करी। मोदी के टक्कर दे। आफिस बात देहेस ना, देहेस ना, मान बात ना। देहेस? चाय ना जहर ना बनाई दे। बड़ा है। भौरा तू आवा,